पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। हम सोचेन बताए दे, नहीं बाद में कहो बताए नहीं रहो। तो जितने भैया छोट भैया नेता हैं, अबहे पैदा भे जवान नेता, और चाहे वो अनुभवी पुरान नेता हैं, टिकट केरे चक्कर में यहाँ भैया सब दल घेरे बैठो हुआ, कार्यालय घेरे बैठो, टिकट मिल नहीं पा रहा हुई। बहुतन टिकट कट गया है, बहुतन मिला है, लेकिन सब उइमा भैया भी लाग हैं। आपन अपन अनुभव तुम लोग प्रस्तुत कर रहे हुए हो। कोई कहत है भैया हम अभी नए युवा नेता हन, बूढ़ कहत हम बड़ा अनुभवी नेता हन, लेकिन टिकट गए हैं सब कट, आधे गए हैं बट, और चक्कर लगा रहे हो। तो हम तुमका सबका भैया पहले दे बताए, टिकट मिली कहाँ? तुमका सबका टिकट मिली अब स्टेशन पर, टिकट कटाओ और घर आ जाओ। और नहीं सर्दी में भैया हुआँ सबका टिकट जाई कट और हियाँ वाट पर हो जाई कम। तो इते अच्छा है टिकट ले लो, घरे चले आओ, नाई टिकट पइहो तो वाट डार ले आओ, फिर बाद में कहो कि बताए नहीं रहो, जान तो गए हुई हो।